अरे मोरी माई रे माई, हई देखो भइया बाबू लोग, कस खजुरवा फरा बाय रे ददई। हम तो नाई जानत रहन एतना खजूर एतना नीचे नीचे फरत है। अरे बापई रे बापई, हमार तो अखिया चौन्हियाइ गए खजुरवा देखि के। अरे भइया बाबू लोग, अगर ई खजूर हम थोर थार चोराए लइ जाब, तो सोच ले हम्मे केतना ताकत होइ जाई। ऐसाइत हम बहुत कमजोर होइ गए हन, खाना पानी बिल्कुल से कुछ खाए वाए नाई पाइत है। का करी, हमरे जौन एक जने हैं, ई खवावे पियावे में एतना किचकिलई करे लई कि अब का कही, ना फल, ना फ्रूट, ना काजू, ना बादाम, ना कुछु। उहे दाल भात चाहे जौन खाई लियो तो खाई लियो, नाई तो कुछ नाई घर मा हलौते। अब का करी, यहर वहर अगर चोरी ना कइ लेई तो पेटो ना हमार भरि पावे। हई देखो जैसे घुमची फरा बाय रे दादा रे दादा। अरे ई विधायक के बगिया में अगर ना आए होइत तो हम तूरी ना पाइत, लेकिन हमरे बड़ा डर लागत बा। अगर कहूँ विधायक जान जइहैं ई कि मोटका आए रही, उनके ई बगीचा में से खजूर तूर के लई गई, तो बड़ा भारी बदनामी होई। लेकिन हम इहे सोचित बा, अगर नाई तूर के लई जाब, तो जान लियो हम एक महीना तक पछताबे। तब पछताए से नीक बा हम तूरी लई जाब। देखिन लीहे तो का करिहे, कह दे, खाए का मन करत रहा तो का करी। अरे हे, हरिया वाला और पाक पाक बाटे, लेकिन हरिया आवत हमें केउ देखिस नाई है। लाओ तूर लेई और यही अचरक तरे लुकवाई लियब। हैं, केउ पूछी उछी तो कह दे खाना खाए हैं ढेर, यही से पेटवा फूल गए। हे भइया बाबू लोग, आपहु से रिक्वेस्ट बाय, कहो ना विधायक जी से, नाई हमार बड़ा भारी बदनामी होई जाई, नाई तो वह अपने बाग बगीचा में हमें टहरे नाई आए दीहैं। हाँ, यह टहरे घूमे के मारे ही उनके बगीचा में चली आइत है कि तनी भर जियरा आनी होई जाए, तब जाई के हमें टहरे दियत हैं। और जो कहूँ जान जइहैं कि हम खजूर उजूर चोराई के लई जाबे, तो राम जाने कही तो हिरके नाई दीहैं, हिरके नाई दीहैं। तो इहे आप ही लोग से रिक्वेस्ट बाई कि कहो ना हमरे विधायक जी से। लेकिन हमार मना करत बाई कि ललकियो के बलाई ले, अगर ऊ संघरिया रही ना तो हमें बड़ा आराम रही। रुकी जाओ, फोन लगाई ली और ललकी के बलाई ली। हेलो, हेलो, हाँ ललकी, अरे हे ललकी, एक ठो खुशखबरी सुनि ले। अरे हे सुन, अरे अब्बा बाद में बताई, हमार बतिया पहिले सुन। कहित बाय ना कि जहाँ हो खाली वाली छोड़ छाड़ के कुल काम भाग आ विधायक के बगियवा मा। हाँ, आओ तो सही, एक ठो बहुत बढ़िया चीज देखे हैं, आओ, आओ। अरे भतार काटो, कबुलुआयु बाद मा, पहिले अइबू तो। अरे आओ तुहू देख लियो, तुहू कहबू कि हाँ बड़की जिज्जी कुछु बताए रही। हाँ, आओ जल्दी से। अरे बड़की जिज्जी, ई पेड़वा के लंगिया काहे लुकान बाटियो? का बात है बड़की जिज्जी? अरे पहिले पेड़वा के लंगिया ताको तो, हम कहाँ लुकान बाटेन। अरे मोरी माई रे, अरे दादा रे, ई तो खजूर हुए बड़की जिज्जी। अरे ई तो भुइयों में लटक लटक फरा बा। ई कौन खजूर का पेड़ हुआ बड़की जिज्जी? ई तो हम जिंदगी में पहली बार देखित बा। अरे बापई रे बापई, एतना खजूर फरा बाटे। हाँ, यही नाते तो तुहें गोहरायन है। आओ, आओ, थोड़े थोड़े तूर लई चला जाए। अरे नाही रे हमारी जिज्जी, अरे दादा, ई तो विधायक के बगिया हुए। अरे कहूँ पकड़ लिया जाई ना तो जान लो कि बड़ा जगहसाई हुई, बहुत बदनामी हुई जाई चार ठो खजूरे खरती। तुहू है हमारे जिज्जी, जहाँ रहत हो तहाँ ई मनवा आपन खुआई दियत हो। अरे भाग ललकी भतार काटी, ते तो बहुत डेरात है। जब हम संगरी रही तो डेरावा रावा ना कर। चल, चल आ लपक के तूरी लिया चल और चली भाग चला जाए घर के। टेंशन ना लेते बिल्कुल। अरे मोरी माई रे, तू तो हम्मे कहियो बझाइन देबू बड़की जिज्जी। जा दादा, तू जहें रहत हू तहें लार टपकाए रहत हू, हम का करी दादा? तोहरे नाते हम्मे ई कहियो बाझ जाए क परी, और जो कहियो पकड़ गएन हमारे जिज्जी, तो हम तोहरे नाव लियब। हाँ, हाँ, हमरे नाव लिहू। ओ देखो, हम तो कहन ललकी एतना दुबराए उबराए गई बेचारी, एतना आँख वाँख ढकर पकर हुअत बाई, कि उहो लिहे जाए कुछ खाए पिए, सुबेरे दुइ ठो खाए खाए पानी पी लियो, तूरी लियो, मुँह ना बाओ कौआ अस, जानियो? जब केउ जानी तब जानियो, केउ ना जानी वानी। चलो, के बा यहाँ? अब कहते हयू जिज्जी तो तूर लई चलित बाय, लेकिन हमरे बड़ा डेरी लागत बाय। हमारी जिज्जी तू बहुत निडर हयू दादा, बहुत निडर। हम नाई जाने रहन तू यतना निडर हयू। अरे ललका, निडर हुए एक परत है, जौने पशु परिवार के साथे रहित है ना, कि हमरे यस बाय कि हम उनके साथे गुजर बसर करित है। अगर यतना निडर ना होइत ना, तो उनके संगरी हमार बसर ना हुअत। अब तूरो और लइके चलो, समझियो? यहाँ खड़ी होई के ई गोहार ना मचाओ। ठीक बा हमारी जिज्जी, चलो, चलो, चलो जल्दी से तूर लिया जाए दादा। अब का करी, अब आए हैं तो तूरी लई चली। अब का करी भैया बाबू लोग, बड़की जिज्जी के नाते हमहू चोरी चारी करे के परत बा। और सुनो हमार भैया बाबू लोग, आपो लोग से रिक्वेस्ट बा, केहू से कहे वहे ना, ठीक बा, कि ललका और बड़की जिज्जी मिलके खजूर चोराई हैं। हाँ, अब का करी। अच्छा सुनो, वीडियोवा अच्छा लागे होई तो लाइक कइ दियो, चैनलवा के सब्सक्राइब कइ दियो। आ हमरे चैनलवा के नाम है औरत वाली चुगली, अपने नात रिश्तेदार में खूबे खूबे शेयर कइ दियो, ठीक बा? अरे हाई दिया करे ललकी, पतिया के बीच में घुमची घुमची अस फरा बा रे बपई। ठीक बा हमारी जिज्जी, देखी पीछे तिल ना होई जाए दादा, ऐसन मेर का ताकत है।